ई अब हमार यही छोटकी पतुआ रह गया है, यहू हमार यक्को बात सुनत नहीं। अबे तक बड़की रही, वहू नहीं सुनत रही ही। अब जब से ये रह गए हैं माई, यहू यक्को बात नहीं सुनती। हमरा कौनो चाल चले का परी इनहू के खिलाफ, और इनहू का हमसे घर से इनका निकारे का परी। अबे इतना दिन चढ़ गा, हमें लगे पानी पत्ता पूछे का नहीं आई। छोटकी, ओ छोटकी, अरिया कुछ बनावा ना कि दोपहरवा में बने तो फिर दिया तो जाबे खाए का हमें आए। कुछ बनावा ना, इतना दिन चढ़ गा है। सब जवन यहाँ गाँव के सब खाए खाए खेते बाड़ी गई अपने रोजगार धंधा मुँह, और हम बैठी यही खटिया पे मच्छर मारित है, मासा माछी मारित है बैठे बैठे, और टहली हमरे कौनिया है या नहीं कि हाँ सुबेरे के जूनी अपन दई दिए बनाई के खाए पी ली और चली फिर हमहू खेते बाड़ी मुँह। कुछ दिन चढ़े उठत ही तो दिन चढ़े बनावत ही तो का दिए खाए पिए का हमाई। आज अबहिन देखी न, अगर ई नीक नीक कुछु ना बनाए रही हमरे मन के, हमसे पूछे बिगैर ना, तबहिन यहू का आज हम घर से बिखरुआई थी। फिर हम अपने मन के रहब, बढ़िया बनउबै खाबै। अरे सासू अम्मा, कहे के ताई गोहार मचाए हा? टहलिन में तो लाग रहिन है, सब टहल वहल कई के छुट्टी पाई तो खाना पीना में लागिन, या खाना वाना रेडी होइ गया, तुमका पंचे का चिल्लाए के जरूरत नहीं है, लिया खा। लिया खाए का खाए लिया, तो फिर अपन जवन टहली करे के होए करी जाए के। अरे दादा रे दादा, रोजे रोज वही पूड़ी, रोजे रोज वही पूड़ी, रोजे वही खीर, मार मखाना मखाना सब कुछ डाल के, अतना तेलाऊ तेलाऊ से खाए का रोजे रोज बना थे। का रे, ते हमें मारे पे लागी हस? ते हमें मारे पे लागी हस कि इतना तेलाऊ तेलाऊ से रोजे खवाए जाई, अकरिन जाए मार बुढ़िया, हैं? हमें मारे पे हमें लागत है कि तो लागी हस, यही दिना ये कही रही ही, वहू यही दिना खाए का बनावत रही, हमरे मन के नहीं रहत रहा है, और यही दिना अब तुहू बनावत है। अब वो नहीं यहाँ मारे के ताई तो तुही न मारे डाव के। अरे का कहतू है अम्मा, का कहतू है भला? हमारी इतनी हिम्मत यह है कि हम तुमका पंचे का यही दिना सोचू सकी? मारे का काहे के ताई सोचबे अम्मा? तुम ही नहीं यहाँ तबे तो हमारे सब कुछ हुआ है, और तू का मारे का भला सोचबे? तो हमें पाठ ना पढ़ाओ, तो हमें पाठ ना पढ़ाओ, हम बहुत पाठ पढ़े यही। हमें बताओ ना, और काल से यही दिना के खाना बनाए का ना चाहिए, हम बताए दीत है, हाँ। मार मसाला नहीं लगते, पैसा कौड़ी नहीं लगते यही दिना के खाना में। कहाँ के कमवैया ही आवत है, आए? अतना पैसा कौड़ी लागत है, रिफाइंड में लागत है, और जवन है कि सब्जी झउआ बनाए के धई दी है, खीर झउआ बनाए के धई दी है, सब मसाला वसाला डाल के मखाना वखाना। एको चक्कर हम हंस पूछत कि यह चीज बनाई कि ना बनाई, कि बने के रेंध पोए के धइन दिया थू। अरे अम्मा, ठीक है, ठीक है, ना बने, मुला कि तुम ही ने कहत रहो हो कि हाँ, सब कुछ कबो बनावा, कौनो दिन खीर बनाई डावा, सब सब्जी बनाई डावा, पूड़ी बनाई डावा, तो वही के टाइम हम आज बनाई नहीं कि हाँ, लाओ बनाई डाई, अम्मा खाए ली है, कहत रही। हमें यह का पता कि तुम्हारा पंचा के खाए के मन नहीं आए। अच्छा, अच्छा, बस, बस, ज्यादा ना बतावा हमें, जा, जौन टहल है करा जाए के। भलाई के जमाने नहीं है अब। भला बतावा ले, हम तो इतनी मेहनत कई के पूड़ी, सब्जी, खीर सब कुछ बनाइन। हम कहे अम्मा देखिहैं वही खुश होइ जइहैं। मुला इनके जवन है कि चाहे जितना नीक टहल करे रहे, नुकुस निकारे की आदत जरूर कई के है, नुकुस निकार दिही, अवर का चाही। लावा खा ली गमगमउआ, बड़ा नीक लागत है, बड़े जोर महकत है। ऐसा लागत है सब्जिया की जैसे बड़ा मसाला डाल के खूब नीक नीक बनी हुए। अब का सुनावे के तनी के चाहबे करी, सुनाई दी ना। अब कम से कम या तो ना सोचिहैं कि बहुत नीक नीक बने के ससुइया के दयाइन। अब हम जो कह दे वही दे कि नीक बनी है, तो मार फूल ना समाती, इतनी खुश हो जाती, इतनी खुश हो जाती, सोचती कि हमारे अभी घर में चलता हो गवा। यही कि ताई तनी तनी बिगड़त रहे के चाही हमेशा कह के। लाव अब खाए पी के राजी हो जाई। आ चली देखी छोटका बेटौना कहाँ है, का करत है। दूध वूध गार ले यही। अब आउबो ना भाई कि हाँ अपन दूध वूध लई जाती रोज के तीना। हम गाय का चली अपन खूंटा बदल दीत और चली और धंधा रोजगारी में लागी तो अपन आए जात रही, रोज लेहे जात रही दूधवा तो भले रहत रहा। आज का निकौनी टहली मम्मा लगाए दही हैं। या है बेटौना, लाव, लाव जाई, यह के तनी कान वान भरी जाए यहू का। अरे बेटवा, दूध फूध गार ले हा, लावा लई जाई हम, ला लई जाई धरी जाए कि अपन तुमका जो धंधा रोजगार करे कोई करा। अरे अम्मा, तुम काहे ताई परेशान भई हो, दूधे के ताई आई हो? हाथ गोड़ मारे के ऐसन पिरावा करत है, और कहाँ तुम आई हो, तुमका के पठाई से आए, का करे का आई हो, परेशान भई हो? वह नहीं आई तो हम ही न पहुँचाए जाइत। अरे बेटवा, अब का बताई तूसे, परेशान तो अब दिन दिन हुए के परी हमाई। काहे अम्मा, कौनो बात होई गई है का? हमें तो बतावा, हम नहीं जाने तो कवन बात होई गई है? कहे के ताई तुमका परेशान हुए के परी? दुई दुई पतुआ तुम्हारे, दुई दुई बेटवा तुम्हारे, परेशान कहे का तुमका हुए के परी? अरे बेटवा, तुमका का बताई, अब देख लिया, आजे हम कहिन कि जा भैया लगाए हुई है गाय, लावा जाए दूध। कहत यहाँ तुम जाओ लावा जाए, हम ना जाबे। यक्को बेटवा टहल करती नहीं, सारा दिन हमहिन का टहली में लगाए रहा थी। तुम तो यही बाहर वाली टहल कर लिया थी, घरे कइती अउबे नहीं करते तो जाना का। हमका सारा दिन टहली में लगाए रहा थी, और दूध लई जइहैं जौने रोज आपन, दूध का हुआँ आजे नहीं, रोजे लई जात ही, अब भैया दूध ये कइती, वह कइती, दही लई दिया थी, बेच बाच लिया थी, यक्को कुल्ला हमका दूध पिए का नहीं मिलती। अब आजो वहीं लई जाबे, तो देखा लई जइहैं, बेच लीहैं, बेच के पैसा धई लीहैं। हम कही थे, इतनी मेहनत कीन जात है खाए पिए के ताई, कि हुआँ बेचे के ताई, अपन बेच जाओ, खाए पिए से उबरे तो बेचे, ई थोरवा कि हाँ, खाए पिए ना यक्को कुल्ला बेच लिए सब। मुला बेटवा हम कुछ बोली थी, तो हमका तुरंते धई खात ही। और जवन है कि जितना घर में गल्ला अनाज सब है, सब बेचे दियती हैं। हमका लगाए दी हैं टहली में, हम यही कही थी टहली में लाग रही थी, वह कही थी सब गल्ला अनाज लई जाए, लई जाए के, लई जाए, लई जाए के बनिया की सब बेटवा बेचे लियती हैं। हम का बताई तुमसे? वनके दिमाग खराब होइ गा है का है? वनके सबके दिमाग खराब होइ गा है, घर के गल्ला गबाड़ी बेच लियती हैं जवन, और महतारी से हमरी टहल करवावती हैं। इतनी हिम्मत होइ गई है कि दूध दही बेच लियत ही। हम हियाँ इतनी मेहनत कइके गाय का खवाए पियाए के दूध गार के दी थे कि अपन घर भर खाए पिए, और हमरे महतारी के एक कुल्ला खाए के ताई नहीं मिलते, सब बेच लीन जात दूध। चला, चला भाई, हम बताई थे, चला। अब आए मजा, अब आए मजा। अब तो छोटकी पतुआ के घर से निकारब शुरू। अबहिन जहाँ बेटौना गवा नहीं, वह अपन बैग वैग पैक करे धरे रहे, तुरंते अबहिन घर से निकारा थी। का जनी बंधनवा का होइगा, गोहूँ वहूँ पछुआर के भर दे रही है। आई है अपन तो फिर धए आई है, 2 मिला चाहे जे आए, ओका चक्की पीस पास जाए। और तोड़वा का जनी का होई गवा, कहाँ धई दीन, बांधे हुए तो अपन गिरे परे भले रहते, जाते दूध इतना कम से कम। लावा चली, अच्छा खाए पिए के बनावे में लगा लगाई, ठाड़ यह बोरिया का गिरे के तो ना चाहिए। अबहीं आई है अपन केहू मिला तो अपन धए आई है जाए के, और नहीं अबहीं अम्मा आई है तो कह दिया कि कौनो बंधना वंधना हियर के बांध दिए। कहाँ का या तैयारी होई रही बेचे बाचे के ताई आए? कहाँ का या तैयारी होई रही बेचे के ताई? अरे तुम पंचई काव कहत है, काव कहत है, कहाँ के तैयारी आए हुआ है? तैयारी यही के ताई करी है कि अपन जवन है कि आटा खत्म होई गा है, ले जाए का है का चक्की पे। अब वही बंधना हिया ताई कि बांध बूंद दी तो कहूँ बोरिया गिर गिर ना जाए। काव आए तुम कहत है? हमें पाठ न पढ़ाओ, हम सब जानी थी, हम सब जानी थी कि कहाँ तैयारी आए होती है, बेचे बाचे की तैयारी आए होती है, हमसे सबसे लुकाए लुकाए के। हम सब इतनी मेहनत कई कई के गल्ला लाए के धरी थे कमाए कमाए के, तुम सब घरे में रह रह के सब बेच लिए जात हो। अरे दादा रे दादा, का बा तुम पंचे कहत हा? को कही से, को कही से कि हम सब गल्ला गबाड़ी बेच लिए थे घर के? एक बार नहीं, हजार बार कह दिन, हमें पाठ ना पढ़ावा करा, हमें पाठ ना पढ़ावा करा। हम घर में नहीं रही तो का हुआ, हमका घर के कौनो हाल खबर नहीं मिलते, हमका घर के कौनो हाल खबर नहीं मिलते, हमरे लाए सब हाल खबर रहत, समझो। अब हमरे घर में तो है गुजारा नहीं है, इतना करे वाले के नहीं ना बिल्कुल भी, जौन सब गल्ला बेच लिए चपराही नहीं रहा थी मैं सब, अपन बैग उठावा, हमरे घर से फौरन निकरा। कहाँ गई भौजी? वहू कुछ नहीं समझ में आउते कि तुमका कुछ समझावे, देखा थी आँखी से तो। अरे दैया, दैया, देखा था बे, भौजी का जनबो नहीं करते कि भौजी कई रोज से घर से निसरी हैं। अबे ये देखा जनते नहीं, हमें लागत यही हमार ससुइया गए, इनके कान भरिस, और हमहू को निखरुआवत यह घर से। अब तो हमें घर छोड़ के जाए का पड़ी। चला कौनो बात नहीं, जीजी चली गए हैं, हमहू चली जाई, तबे सब जने जुड़ावे करी हैं, तबे सब जने का हमार सबके कीमत पता चली कि हमें सबके ना रहे से घर में कौन कतना नुकसान होई। जात ही बैग लइके आवे, जीजी तो वैसे भी चली गए हैं, हमहू के इतना घर में हमार रहे के जरूरत नहीं है। राम के मर्जी, इनके सबके इतनी हिम्मत होई गई है। देखा था बोरिया भर अनाज बेचे के ताई तैयार करत रही। अम्मा आज जाते ना, हमें कुछ बताउते ना तो हम कुछ जानित ना। वही तो हम कहिन कि साल भर बीतत नहीं, अनाज इतनी जल्दी खत्म कैसे होई जात ही। हमें लागत है पतोहिया अच्छे समय पे यह काम करत रही है, अच्छे समय पे हम बेटौना का पठाई दीना है। जवन है कि तैयार करत रही गोहूँ चक्की के ताई, बेटवा जानिस बेचे के ताई आए। हमें लागत है जाए वाए के पूरी व्यवस्था बन गया है। हमरे हियाँ पहुँचे के पहले पहले पूरी व्यवस्था बन गई रही निखरे के। बैग वैग उठाइस निकल ले, चला भले है। अब हमार फैला राज हो गया है घर में। अरे बेटवा, या तुम का करत हो, आय? या तुम का करत हो? ई करे के थोड़ा हम तुम्हें सलाह दीना है कि तुम यही तीना कर पतोहिया के साथे, ओका घरेन से बहिहाए दिया, या नहीं सही है बेटवा। अब जवन गलती करी समझाए दिया, मुला कि थोड़ा आगे तू घरे से निखार दिया। नाही अम्मा, कुछ दिन यनका जाए दिया, कुछ दिन यनका जाए दिया, जो नैहरे के रोटी तूरे तो पता लागे, टहली करे नैहरे के रोटी उखाए, तो फिर इनके पता लागे। हियाँ जवन फ्री में बैठे बैठे खात पियत रही ना, वही के सबके चर्बी चढ़ी है। अब कुछ दिन वहीं रहे, परी रहे, तो पता लागे। अरे बेटवा, इतना करब ठीक नहीं है। अरे अम्मा, तुम शांत रहा, तू कुछ ना कह पाबू, जब कबो तो हम ही तोरे ताई, हम तोहार सेवा पानी सब कुछ करे के ताई ही, तुमका ये पतोहियन के सुने की जरूरत नहीं है। ए अम्मा, ओ अम्मा, अबे तू सौतिन यहाँ, हमका ड्यूटी पे जाए के बियर हुआ त यहाँ देखत यहाँ 5 बज गा है। अम्मा, अबे उठू नहीं, खाए पिए कुछ बनाई नहीं, आज हम भूखे चला जाबै। मोटकी रही तो 4 बजे से हमका नरक कइ दियत रही, खाए का रेडी है, खाए लिया, खाए लिया। अब वा नहीं है, अब हम काव बनाई, काव खाई? अम्मो बेचरियउ नहीं हमका बनाए खवाए पाउती, का करबे करें? गोड़ हाथ अपने कइती पिरावा करत हे। मोटकी की आदतें खराब रही, यही के ताई तो हमें निखारे के परा घर से, नहीं का हुआँ हमरे सौखन निखारे के सौख लाग रही ही। मुला कि अब अम्मा उठबो नहीं भई। अम्मा, हे अम्मा, अरे उठबू तौ? अरे का भा रे बेटवा, कै बज गए? अबे तो 12 बजत होइहैं। अरे अम्मा, 12 नहीं बजत है, तनिक चल के घड़िया देख लिया, 5 बज गा है। हमारी ड्यूटी जाए के जून होइ गए है, अबे तुम पाँचे कुछ हमारी रोटी दाना ना बनायू, चाहो पानी ना बनाऊ, चाहे पानी कइके निखर जाई, वहीं होटल वोटल मा लइ लिया खाए वाए का। मुला कि अब हमका अइसन भूखे पेट जाए के परी, खाली पेट, भूख बहुत करियरे के लाग रही, सबेरे खाए के आदत यह रोजे के, यही के ताई भूख लागी है। अरे बेटवा, आँखी लाग गए हमार, हम सोए गई ना, जनबे ना भई ना कि कबे 5 बज गए। अरे बेटवा, तुम 4 मिनट, 5 मिनट रुका, हम जल्दी जल्दी चाह चढ़ाइत है, चाह चढ़ाई के जवन है कि दीत है तुमका। अरे अम्मा, अब तू 4-5 मिनट के ताई चाह वाह चढ़ावे के ताई परेशान ना हुआ, अब रास्ता वास्ता मा लइके चाह पी लियबे, खाना वाना हुआँ पियक कराए लियब रास्ता मा। अब तुम बनाए ना पाऊ, अब हम तैयार रही जाए के ताई, अब हमका रोका ना, नहीं हमका लेट होइ जाए तो हमार जवन है कि सर बहुत बिगड़िहैं। और अपन सब टहल वहल कई के खाए वाए के बनाई लिया, अउबे तो फिर खाबे। आज पहिले रुआ जाए राम के मर्जी, दुइनो पतुआ नहीं है। हम बैठू ना पाइन कि बेटवन के तनी खुश कई दीत, खाए वाए के बनाई के दई दीत। राम के मर्जी नजनी कसक हम सोवत रह गइन। हमारे बेटौना का सोची सोए की बड़की रही ही, तो रोजे हमका नरक करे रहत रही खाए पिए का 4 बजे से, और हमार एको रोटी ना बनाई के दई पाइन। और जवन है कि अब रोजे भला कैसे करबे हम तनी सबेरे सबेरे उठ के। ला जल्दी जाई, पानी वानी भर लाई, खाए वाए के बनावे में लगा लगाई, नहीं भाई छोटका बेटौना की ड्यूटी जाए के जून होइ जाए, तो बहुत बरबराए उ तो। या तो कुछ ना बोली, मुला छोटकवा तो बड़ा गुस्सहील है, बहुत बरबराए लागे। अब या बाल्टी लइके हमार चले के हिम्मत नहीं परत यह तिनकौ दूर कि या बाल्टी लइके हम घरे का चली जाई, भला कसा घरे पहुँचबै। बड़की छोटकी पतुअन का जवन है घरे से बैठाए के हम अपने बड़े परेशानी समझा कि पाल लेहे यही। लावा मुला अब कौनो न कौनी तिना तो लइके जाइन का परी हमें। अरे दैया दैया, पक्खा पे गिर गई ना, या दैया दैया, पक्खा पे गिर गई ना, या दैया दैया, पक्खा पे गिर गई ना, बड़े जोर से लग गा हमरे मूड़ी मा रे, दैया दैया, केहू बचावे, अरे दैया दैया, केहू बचावे। अरे या का भई अम्मा, कसा गिर गई? अरे बेटवा उठाओ, अरे बेटवा उठाओ, बड़े चोट करिए के आई है, उठाओ जल्दी से बेटवा। अरे अम्मा, तो गिर कसा गई? अरे बेटवा, गोड़ हमार सरक गवा हा, गिर गई न, मार खून बहत है, देखा थे। अरे अम्मा, तो कैसे गिर गए? हमका संदिया से मिला, आय, कैसे गिर गए? देख भाई, बहुत खून बहत है अम्मा के तऊ। अरे बेटा, नहीं पानी भरत रही ने, हम कहीं लइके जाई घरे मुँह का, कानी कैसे गोड़ सटक गवा, गिर गई। अब हमें लागत है बचब ना, अब हमें लागत है बचब ना। अरे अम्मा, तुम या का कहत हो? तुमका अबहीं लइ चलबे, दवाई दरमत करउबे, कसक ना बचबू, कसक ना बचबू तुम। अरे बेटवा, तुमसे अब हम का बताई, हमें पता है, जवन हम पतुअन के साथे अपने करे रहे ने, वही के सजा हमें मिली है, वही के हमें सजा मिली है, जवन हम पतुअन के साथे अपने करे रहे ने, जवनी विध से घर से निखरवाई, यही के ताई भगवान हमहू का, आज हमहू का दंड दई देहे, हमारा गोड़ हाथ टूट गवा। अरे अम्मा, या तुम का कहत यहाँ, तुम का करे रहू पतुअन के साथे? अरे बेटवा, तोहार 2 मिला के कान झूठनी झूठिन हमहिन भरिन है कि सब गल्ला गवाड़ी घर के बेच लिया थी, जबकि यह सब झूठ है। उनका सबका घरे से निकाले के हमारे चाल आए रही, मुला हमारे चाल सफल होई भले कि मुला हमें दंड मिल गया है। बेटवा, हमका माफ कर दिया जा, हमारे एक कहा माना, हमारे दोनों पतुअन का बुलाए लिया यही लगाते। हम जीते जी अपने देख ली नहीं, का जनी मर जाई, देखे का पाई कि ना पाई। अरे अम्मा, या तुम पंचे का करू, हमका तुम पे इतना भरोसा नहीं रहा तिनका भाई कि तू यही तिना करबू, हमार सबके घर बिगड़बू, यही तिना पतुअन के साथे करबू। आखिर का कमी तुहका राखे रही, वह दोनों सब कुछ तो करत रही ही, का वाय नहीं करत रही, हमका नहीं पता रहा तू यही तिना करबू। चला अच्छा, अब तो जवन भवा भवा भवा, करा भाई फोन, करा भौजाई लगे, करा छोटको लगे, कह दिया चली आवे 2 मिला। हाँ, हाँ, छोटकऊ करित है, करित है बहिने, करित है, हमहू मार बिगड़ के पठइन है, हमार तो हिम्मत ही नहीं परत यह बतलाए की। हेलो, हाँ बड़का, अरे चली आवा अम्मा, तुमका बहुत याद करत यहाँ, इनके एक्सीडेंट होइ गा, चोटाए भेटाए गए यहाँ, बहुत रोवत यहाँ, तुमका बहुत याद करत यहाँ, कहत यहाँ पतुआ के बोलाए दिया, देख ली आखिरी बार। अरे तुम पंचया का कहत हवा, एक्सीडेंट होइ गा, चोटाए भेटाए गए हैं, कसा के अम्मा का होइ गवा, का होइ गवा, का हमें देखे के बात यह, हमका तो हम ऐसा देखे हैं अम्मा, हम फौरन आइत है, हम फौरन आइत है, दवाई पानी के व्यवस्था करा। ठीक है, ठीक है, अच्छा धरा तुम आवा, हम छोटका लगे फोन कर दी, छोटका नहीं है घर मा। हेलो, हाँ, हाँ, छोटका, हाँ, सब भले है, सब भले है। अरे नाही बच्ची, सब ठीक है, अम्मा के चोट लाग गए हैं, तुमका बुलावत यहाँ, फौरन चली आओ, तू तो भले रहते। अरे भैया, हम फौरन आइत है, फौरन आइत है, चोट लाग गया है अम्मा तो। अरे का भई, हमरे अम्मा का का भई, हमरे अम्मा का कसक गिर परी, तू सब केहू हमरे अम्मा का ध्यान नहीं धर्या, तिनका भइन से टहल करवावत रहा हा। देखा त मोटकी कतना बिगड़ जात के पठवा गा रहा है। मुला आई त का अम्मा के जौन की फिकर बहुत यह है। देखा हमका सबका कहत यह है कि ध्यान नहीं धरत रहा, अब अम्मा गलती कौनो नहीं बताए पावत यह है। अरे ध्यान धरबै, ध्यान धरबै, अब दवाई पानी के लई चला जाए, आए जाए छोटकऊ तऊ। अरे या का भई हमरे अम्मा का, या का भई हमरे अम्मा का, हमरे जाते मान या का होई गई? अरे दोनों पतुओ, दोनों पतुओ आए गए हैं, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होई गया है। तोहार सबके घर हम बिगाड़ दीना, तोका सबका घरे से बहिराए दीना, निसार दीना। सोचिन हमार चलता रहे घरे में अपन मनमानी रही, यही के ताई तोका सबका निखार दीन, या नहीं जानिन कि हाँ तू सब यहाँ हमका कतना जवन है कि काम करत हो, हमका कतना आराम रहत, हमें कौनो टहल नहीं करे देतू। और फिर हम तोहार सबके इतना बुरा चाहिन, हमें माफ कइ दिया, देखा वही के भगवान हमका सजा दई दिही। अरे अम्मा, या तुम का कहतू है, या तुम का कहतू है? जवन भवा भवा वही बात का बार बार दोहरावतू है। और जवन है अब हम दो मिला आए गए ही ना, आए गए ही ना दो मिला। अब जवन भा है भा है, ले चला छोटका, ले चला छोटकू, इनका अम्मा का ले चला अपन दवाई पानी करवावा जाए। तो हाँ बहिनी जीजी है, देखत गऊ, देखत गऊ हमरे सास के लीला कौनी तिना रही ही, कौने चाल से हमहू घर से निखार दी और कौने चाल से हमरे छोटका घर से निखार दी। आखिर कुछ करे के बस के नहीं है, गिर परी नलका पे। अब का करें, बोलावे का परबे भा हमका सबका। मुला की अब का करी, अब जवन करी करबे भाई। अब ये इतना देखबे तो कब तक देखत रहबे कि तो नैहरे में दो मिला बैठी रही है, का छोड़िन दी। चला बहिनी जीजी हरी, कौनो बात नहीं, यही तिना सास कौनो कौनो रहती, हमारो यही तिना निसरी रही ही। मुला अब सुधर जइहैं। तब भाई बहिनी जीजी हरी, अम्मा के बहुत खून बहत है, लई जाए कहे दवाई का, दवाई पट्टी करवाई तो आराम हुए। बतावा जरूर जाओ वीडियो कैसा लगा, वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनिक लगे जल्दी जल्दी पहुँच जाए।